ए, दुपहरिया में हम गेहूं काटे ना। तो आप सब देखत होइहैं लल्लू भैया और गुन्नू के पापा दू जने क्लिप समझ। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटें, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छे होइहैं। तो अभी तक आप सब देखें वीडियो में, ब्लॉग में कि गेहूँ काटे, ढोए, माड़े। तो आज उही के वीडियो शूट हो जात बा कि भूसा बेचा जाए या चोरी होए, कुछ अइसन होए। तो आज भूसा वाला सीन बा। तो गेहूँ माड़ ओड़ के रख उठा बाटा घरे, तो वीडियो शूट करे हम सब निकल आए ही। तो वीडियो शूट होए, आप सबको हम दिखाउबे कि गेहूँ पर के कैसे वीडियो शूट होत है, भूसा चोरी होत है कि भूसा बेचा जात है, अइसन कुछ वीडियो बने। तो आप सब ब्लॉग में बना रहे हैं इसे। अगर हमार ब्लॉग आप सबको अच्छा लगा है तो लाइक, शेयर, कमेंट करिहैं। जाते हम नहीं रे, हमरे भैया और बैठे लिया जाए। अरे हम कहत हई एक बैगई प्लानिंग तो है, कैसे आई बन जात है? असल में हमरे अम्मा फोन करे रही ने। हाँ। काल बेटे बिटिया चली आवा, गेहूं वहूं धोवे के बा, बिया पड़ा बा। हम कहे ठीक बा, अम्मी आवत है, हम भेज द प्रेम का। अरे हम कहत हई बियाह पड़ा बा तो वापस कह धैले, समझो कि नाय? अम्मी हमरे अकेले बाटिन, तू समझते नाहीं कुछ। अरे हम समझित ना, जब देखा तब नैहरे के प्लानिंग बनी रहत है। तोहरे हिलान ला नैहरे के काम कबो चुकत है कि नाय? जब हुआँ कामे रहत तो कैसे चुके? अरे हम कहत हई काम का, हुआँ काम के फैक्ट्री लाग जाए, काम के हियाँ काम ही फरात रहत। उनके कितना खेती बाड़ी बाटे, कतो केनाई होत रहत है, कतो साग सब्जी उगाई बाटे, ये सब होत रहत है, इबिन उनके हियाँ काम ज्यादा रहत है। हाँ, जा तो आ जा, 25,000 रुपये ले आओ वैसे। कितना? 25,000। का होए? आ तुहन तो कहत या उनके इतना खेत बाड़ी है, केनाही होत है, सब चीज है, तो ले आओ 25,000। 25,000 उनके लिए का बा फिर? चलिए हम उनके हियाँ भीख मांगी ना कि हमका 25,000 रुपया दे दे, मांगे बाटेन। अरे मांग लिहू भीख, का फर्क पड़े तोका? जौन इंसान बार बार नैहरन पहुँचा रहा है, उ जान ला भीखे मांगे के काम है। ज्यादा ना दिमाग ना खराब करा, नैहरन जात ही ठीक बा, कतो विदेश ना जात ही। हम कहत हई हियाँ गेहूं काटे के है, परसों से लगा लागे गेहूं काटब। ए, दुपहरिया में हम गेहूं काटे ना जाब। जाए तो तोहार आत्मा, तू कैसे बात करत यह कि ना जाब गेहूं काटे? वह बस 15 दाएं खाए, कह दे बस। तू फिर खाना खाए पी गया, कितना खाई थे, का खावत बाटे, वह दाल रोटी बस। तो का खवैया बाटू तू? जन्मो कबो ना कहबे ला पनीर उनीर बनाए दी तनी के। अरे बस ऐसे बोलत यह जौने मुहना, जब से बियाह भवा पनीरिन खा खाई शरीर बनाए है पनीर। काज नहीं कहा तोरे घरे में पनीर बा, इफराद बा, मिल जाए हमका। बगैर खान पे ई शरीर ये बनी है। ए, नमस्ते जी। नमस्ते। अरे दीदी, तैयार है का? हाँ, एकदम तैयार है, निकलने वाली रहे। हमके रस्ते में मिले, मगर कचर कचर ना दे देन है। केसत का बहिन बाटू, बहिन यहू का बहू तू, ई ना भाई गाँव में सावत आ, पानी सा नहीं पूछी, लइक बागे बैठी बाटू। बस ऐसे जाना, काज नहीं कहाँ से पगल घंटी बहिन के यार, बियाह हमरे साथे कई दिया यार। अरे यार जीजा, जब पानिया उनिया लाउबू कि ऐसे बैठी रहबू? एक बात बताई, जे जैसे रहा तो एकरे साथे वैसे भगवान जोड़ियो बना देते हैं। तू पगल घंटा बाटा, एकरे पगल घंटे के साथे बियाह होई के बा। बात सही कहत हैं, बात सही। का सही कहत हैं यार, ई बताओ यार। हाँ। कि तू यार का करे, तोहरे इतना खेत बारी आओ, जितना बा यार, ओमा के नाही हुले रहत है। अब जब जइहें, तब कुछ न कुछ जौन आटे करवाउबे इनसी। अरे यार, जा, जा, करे जा, तोहरे खिया खेती बाड़ी ना है ना का? ले भैया पनिया। देख ले। अरे दिमाग आ, दिमाग आ, तोरे बहिन के दिमाग आ भाई। वो जग लाया गिलास, वो ना लाया गिलास के मारा गोली। अरे बिस्कुट उस्कुट कुछ लेता बा। अब ताला वाला बंद कर दी, नहीं निकले वाली घरे से ही हम चला। ये भाई। रास्ता में जौन खाबे खवा देब। चला तब ठीक है, पनिया पिए ली। का हो साले साहब? हाँ जी। यार, देखत ही हाफे मुँह ले चला आया है। अरे यार जीजा, इतनी गर्मी है, अब तोहरे खिया के रास्ता बहुत खराब है राजू, गर्दा उड़त उड़त गोड़ हाथ देखत है, केसोइया क्यों कहे साइकिल से आया है? ना, तो हम कहत है मान ला गर्मी ज्यादा है तो अंडरवियर में चलावे के रहन। अरे नहीं यार जीजा, तू वह बात करता है। तू मेरे भाई बेइज्जती ना करावा ज्यादा। बेइज्जती ना करता, जुहाबा ही ना करे, समझू कि ना, साफ साफ इस तरह कहा है। ए जीजा, हाँ। ढेर के बोला ना। जितने कम पैंट पहिनित ना, उतना तू लोअर न पहिनत होबे। अरे चला, वह देखे यही जैसे कुकुर नोच ले रहा है साला, पैंट फटा फटा। फैशन है ये सब, फैशन। बस ये फैशन ही देखावा, और कुछ देखाए ना पउबे, समझे कि नहीं? अरे यार, हम तोरे के रिश्तेदार आई, तू तो लड़त है यार। यार, तोहार बहन दिमाग चाट ले, का करी बतावा? तो यार, उनका गुस्सा का करे, हमका गुस्सा। हम कहते दिमाग ता चाटे वाला है, जौन चाट लेब दिमाग, कि नोन है जौन चाट लेब हम? हाँ, तो नून तेल मारा, गोली मारे, बैग धरा, जाए के नहीं है? जाब तो जाब, हमरे घरे बियाह पड़ा बा, हमका बहुत काम बा हुआं। जा, जा, देखब हम तोहका कैसे लौटा, तू लौटे ना, यहाँ इनका वहीं रखे तू सारे। रहा जा दीदी, जब दीदी के मूड शांत हो जाए, पहुँचा देंगे, हम जात ही भाई। ना लियाए जा। नहीं, नहीं, नहीं। जब जाला कब हम कतो ना, तब तू नौटंकी करत है, ये जान लेता, ई रोज के नौटंकी होई गे बाटे। हाँ, मतलब हम नौटंकी करी, कौन नचनिया ही ना नौटंकी करी, तो का कहे चाहत या तू? तू ही काठी खाइयो बाटे, इहो जान ला। हम कहता है मूड ना खराब करे, बता देता ही। ना कतो घुमावे लिया जाबे, ना नेवता हकारी लिया जाबे। जब एक जगह जाबो करे तू अपने नैहरे, जब जाला कचर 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 ना दे देबे। हम कहता ही जा, चली जा, हम मना करता ही, जा। चला तो गए, अब कैसे जावे करब, हम पैदल जाब का? चाहे जा, चाहे जिन जा, हमसे का मतलब? चल के पहुँचाई के आवा। हम कतौ न जाब। देखी त तू कतौ जात है कि ना, अगर तू कतौ गए रह तो हम बताए। तो हम जाते ही अब जहाँ वीडियो शूट करा जाए मेड़े मेड़े। अबे इनके गेहूँ पता नहीं के करे बच्चा बा इतना माड़े का। तो जाते ही जात बाटे नु सब जने। बहुत तेज से धूप लागत बा, इतनी तेज से। सुबह बदरी भरा, अभी इतनी तेज से घाम कइ देहन। जब वीडियो शूट करे के बारी आए तो जब तक घरे रहे तब तक एकदम छाँव रहा, मस्त रहा। वही इतनी तेज से धूप होइ गए बाटे। ये सब पहुँच चुका बाटन भूसक लगे, जहाँ वीडियो शूट होए। मुँह पहुँचे वाली यही। तो आप सब देखत होइए लल्लू भैया और गुन्नू के पापा दू जने क्लिप समझत बाटे, वीडियो शूट होत बा। भूसा वाला वीडियो बेचे वाला लल्लू भैया खरीदी हैं, गुन्नू के पापा बेची हैं। ये सीन बा वीडियो में। इधर कैमरामैन सत्यम भैया, सचिन, साहिल सब तैयार बाटेन लेके। इधर बैठा, बैठा, पानी पिए के ले आवत है। हे भगवान, हमरो मत मारी रही जौन हम ससुरारी चलाए। तब तो कहीं जा, चला जा, औखी के रस लेहे आवा। हाँ, औखी के रस पियासी हैं। ला पानी पिया। हे भैया, हाथ जोड़ते ही पानी ना पी पाउब, थकाई लाग गा है। अरे तो देखत आ लाठी, जितने कहते उतने करे, एक पानी पिया पूरा जग, एको जगह में पानी न रहे के चाहिए। अरे भैया, पेट है, कौनो टंकी ना बाटे, सब भर लेब हम। जबान न लड़ाए, हमसे बताए देत ही, एक पानी पिया, पिया तुरंत, ले। ना पी पाउब भैया। अरे पीबे, बतावत है। अरे, हे मुंशी बा। जी प्रधान जी। का भाई करता? अरे नमस्ते जीजा, नमस्ते। अरे नमस्ते, तो आप भाड़ में गए। का भा यार जीजा? यार हुआँ लिया जे हमका उठक बैठक करवाइस। अब इतना पानी जबरदस्ती पिए के कहता है। अरे मुंशीवा, तोहार दिमगवा चरैया है, जीजा है हमरे। का भाई उठक बैठक करवावत है? एक बात बताई प्रधान, हमेशा चिल्लाना करा हमका। कामो कहा था करबो करी तो जौन आटे चिल्लाबो करत है। अपनो तो कह रहा है जे हमरे घरे आए ओका कायदे से उठाया, बैठाया, पानी पियाया। भगवान, धन्य हो तोहरे जैसा।